आवा ही घामे पैदा, वहीं सब बैठी हैं, कौनो काम धाम बा ना, क्यों खाली बक बक। बतावा, घामे रहा पड़वा, यही तरह हाफत रह के हटने पावत गो। उहे तो हमहू कहत है, सबेरे से देखते हाफत है, भैंसे मोहबा जाए। इन्हें को कम से कम हटाई दे। एक जनी वहीं बैठी है, अपनो वहीं जाके बैठा है और टिपी टिपी ऊपर जबाना लड़ावत है। के कहे ओका हटावे के, बहुत जना बकवास इतना करत रहत है। आ देखा, भैंसवा जी भी निकारे बा। देखा, जाई हटाई दे। मार मोह लखत हा, उ हाफत है, जीभ निकाल के भैंसे देखत हा कि नहीं? आ ओकरे बांधता। अच्छा। हाँ, भाफड़ देवे खड़ी रह तू। एक काम न करे के, न धरे के। चलियो, भाफड़ दिखा लिए मैं। आओ पाड़े, आओ। हाँ, हाँ, उ तो हमहू जानत है। एक बात तारे जिन डारा कि हाँ, मेहरारू हन बोलत है, कम से कम उनकर एक बात तारे न डार दे। बस खड़ा रहा था, बात दोहराव दो टिपिर टिपिर। जबान बहुत बड़ी इनकर हो चुकी है।